कहो अभिषेक भैया। हाँ भाई। सब गदेलवा खेलत हैं यार, गाँव के लौंडवे, लेकिन तू नहीं खेलत है। खड़ा रहते हट, गोलू कहेन चला बैठ जाए, बैठ गए हैं। काहे का हट गया है? का तोहा खिलाड़ न करते न? करते न भाई। तो? ऐसे। हमती सब लौंडवे कहत रहन कि कुछ खेली नहीं पौतन जौना के। कहत है? अरे खाल कहत तो नंदन ही रहन है हमसे। समझत है? पहचानते नहीं। नंदन कहत रहन कुछ ना खेले पौतन जौना के। पहचानते नहीं, इनके ना के हैं। कहत रहन कि इनका अगर वॉलीबॉल दिया तो वॉलीबॉल के नीचे खुदे दबाई गया थे। समझत है? हैं? अपना खुदे दबा। यार, हमका का सुने के मिलता है, हम कुछ समझे में नहीं पावत है। कहो। एक होक्का लगावा। का लगवाई? होक्का। हुक्का? ई का होत है? अरे यार, गांजा। तू गांजा पियत है? हाँ यार। तो कहो, गांजा पी के यार तू वॉलीबॉल खेले जात है? हाँ। तबे तोहे खेलरिये ना करते हैं सब। वहीं जाए के जौन अटे गांजा पी के लुंड रहत होबे। हाँ। तो एक दिन में कितना पी लेत है? अरे यार, एक आध चिलम चढ़ा दी थी। एक आध चिलम? हाँ। तो भैया, अरे देखा था, ये हमरे साथी अभिषेक के हैं और ये कहत हैं कि एक आध चिलम, बाकी आज तक हम इनका देखे नहीं कभो पियत, समझत है? लेकिन अब ये कहत हैं तो यह सब चलत है। नहीं। हाँ, तो ई बतावा भैया कि आखिर तू सब गदेला वॉलीबॉल खेलता है, तू काहे नहीं खेलता है? बस यह हमका बतावा। और सब गदेला वॉलीबॉल खेलता है, वहुआँ देखा भैया, अरे सब तो वाह। दिखाता नहीं है, सब खेलता है। अब दिखाना है, यहाँ समझता है। लेकिन ए आए के ही दीवाल पकड़ के बैठ गया है। अरे कुछ देर तक खड़ा रहे तो। समझता है? इनका आपे सब कुछ राय सलाह बतावा हो, समझता है? और एक जने और हैं साथी, उन्हों यहाँ आए के ऐसे बैठ गया है, इन्हों नहीं खेल पावता है। अब बतावा, आजकल के नौजवान इनका खेल का है उनका, गेंद मारता पीछे जाता है। पहली बात ना होत है, पहले सुना, तू उनके चक्कर में जिन रहा, तू उनके चक्कर में जिन रहा, तू हमका ई बतावा कि हरी साग भाजी खात है? नहीं। आजकल है बढ़िया जौन अटे नेनुआ, तरोई, लौकी, कोहड़ा, भिंडी, करैला, दबाई के खा, शरीर में ताकत हो। सुबेरे 2-3 किलोमीटर तू दौड़उ जात है, हमका पता लाग है। के बतावत है? अरे वो नहीं, उब्बुक तुब्बुक जौन तोहरे साथी हैं। क्या है उब्बुक तुब्बुक? वही जौन रिपू रिपू बजावत हैं। इनका पहचानते नहीं। अच्छा। हाँ। खुदा दोस्त? खुदा के दोस्त। अच्छा पहचाने यार। हाँ। समझता है, एक जने इनके साथी यहाँ पता है, वह रे, उनके उम्र लगभग होए 65 साल। 65 नहीं, 70 समझा। इनके साथी हैं, 65 साल के दोस्त बनाए बाटे और उनका कहत हैं खुदा के दोस्त। अगर सुन लेइहैं तो का सरऊ मरबो करिहैं। के मारे? वो नहीं मरिहैं खुदा के दोस्त तोहरे। उनका ए पे नचौबा देख ला, ए पे। ए पा कौनो सुदर्शन चक्रधारी है कि ए पर नचौबिया तू? देखा था यार इनके अंधेर तू सब, हैं? कहो भैया रे। हाँ। तो ई बतावा, उब्बुक तुब्बुक का तू अंगुरी के नचौबिया? हाँ। और अगर जान गए तो मान लिया तोका पीटे लागे तो का करबे? पीटे ये हम घरे रह, जा शिकायत कर दे भाई। केकरे घरे? नहीं घरे। जाए के धरना प्रदर्शन करे लगबे? हाँ, कर दे भाई। कह दे, कहा बाप हमका मारी थी। कैसी कहबे? जे मेरे उही से कहब, सबसे कह दे। वो सुनता है इनके बतकही, हम तो जाए के शिकायतो करबे, कह देब तोहार जौन दोस्त हैं, तोका खुदा के दोस्त कहत रहन हैं। फिर का करबे? तो हमका कोई ना बोली है। हाँ। भैया हो, इन सब गदेला वॉलीबॉल खेलत हैं, उछल कूद कूद के शॉट मारत हैं, आ ये देवाली बैठ के देवाल तोड़त हैं और खर्राटा बैठे बैठे सोवे लागत हैं। ये वॉलीबॉल में खड़ा भएन खेला बिना, इनके मुड़वा पर गेंदवा आया, गिरत रहा, ये खर्राटा मारत रहे, समझत है? ई बीमारी तोहका कब से लगा हो? हैं? तो भैया हरे, इनके अगली बीमारी फिर से बतावा जाए। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। राम राम।